ए, ए। तू बोला भर ना, बस हम ना बोला चाहित ना तुमसे, बोलो। काहे रिसियान हो रे? जान रहो बस। काहे रिसियान हो? तू हमसे बोलबे ना करो, तू ज्यादा नीक है हमें। का होइगा, बतिया बतइहो। तोहरे बोले से हमार नुकसान है, हमार फायदा नाहीं है, तो तू जाने रहो बस। ना तू हमसे बोलो, ना हम बोला चाहित है। देखो भैया लोग, अब बताओ, मर्द ना बोली तो क्यों बोले जाई? कोई दूसर है बोले वाला? और क्यों बोली? हमरा बोल का दुखा? ए। अब आपन जौन गलतियाँ करत हो तो कोई नहीं बतावत हो तू। हम कौन गलती किया है? तो तू कुछ नहीं गलतियाँ करत हो। हम कौन गलती किया है भैया? तू अपना सब ठे नीक नीक बना रहा, हमें सब ठे बेकार बनाओ। हम कौन गलती किया है? दुनिया में तो यहाँ है कि वो बड़ी खराब ही है, बड़े नीक है। तू अपना सब ठे नीक बनाओ, हमें खराब बनाओ। तका तो का चायवा है, अब्बा हम अमृत पियाई थे, लेके आई थे अब्बा। तो बढ़िया चाय बनाओ, हाँ। कड़ाकेदार, झटकेदार। अब बनाओ, पिया जाए तनी और रिसियाओ ना। सब पियाई थे अब्बा। चलो। ए, तू अच्छा, एक बात बताओ तू हमें, तू रिसियाए लायक जो करबो हो तो क्या ना रिसियाई, तू हमें बताओ। ए भगवान, हम कवन लड़िया ढकेल देन है? तब वही तो, तू जब जनते ही ना हो कि हम का गलतियाँ के हैं तब का। अब तू जानत हो, नाहीं जान पावत ही, और हमहू से पता चल जात है, हम जानते हैं कौन गलती के है, तू रिसियान बैठी हो अपने आप। हाँ। फूली। मुँह देखो, फूली है। का होइगा? ना, तू हमार मुँह देखबे ना करो, काहे से हमार मुँह देखे लायक नहीं है। तू हमार मुँह ना देखो, चले जाओ बस, चले जाओ बस। चंपा चमेली बिल्कुल अलबेली, नैना मिला के कहाँ जाऊ गोरी, नैना मिला के कहाँ जा तू गोरी। जाने हो? भैया लोग बहुत तेज रिसियान ही और आज हमें लागत है। काहे ना, जब तू रिसिया लायक करी हो तो के ना ये रोज चाय मांगना, तुम चाहवा का सिर गाते जाओ, बनाए पी लो, काहे चाहे जेहका मेहरारू होई। अब तू जानत हो कि चाहे जे अपने मेहरारू से थोड़ा मेर करी, तो तेके मेहरारू ना रिसियाई, चाहे जेके मर्दे मेर करी। अब तू जानी हो कि जौन हम कोई हरी हरी बतवा दीत है, तोरे नाय जान पावत ही। का बतवानन है? कैसे बतवानन है? बताइयो। तोहार कपड़ा सारा हम साफ करी, तोहार सेवा सत्कार हम करी। तू जो तनी भर कह दो कि आज हमार तनी गोड़ पिरात है, तो तोहार जरूरत है हम गोड़ हम डपोटी। कोई डपोटे आओ तो तू बताओ हमें तो। एको दिन कोई डपोटी? तोहार कपड़ा गंदा हो जाए, कोई एको दिन छाँटी? नहीं। तुहका कोई बनाई खवाई? नहीं। तो तू हमार बदनामिया है, बतवा तो तोन। कौन बदनामिया बतवान है, बताइहो कि पहले लड़बे करियो खाली तू हमें। हम नाव ना लेबे तुझे से बतवाने है। वो हमरे विश्वास से पहले जो बताए दिहिस कि बहिनी हो तोहार मर्दा हमें कहत है, तो हम जब आकर नौवा लइके तोहका बताए दिया, तब तो तू सतर्क हो जाओ, ओसे बतवाबे ना कर। अब तोहका गारी देबे अब्बे, जे बतवा हम 500 गारी देबे और पानी ना पीबे, पानी अतरा गरीब है। क्यों बताई तू क्यों हुई? ना मरी हो। बतिया बताई हो, काहे तू उनके बतावा है? हम काहे के बताई? और काहे के हम नाव बताई? हम नाव तो ना बतइबे। तो उनके टेंगा फाड़ देब। अरे तू देखो, तू जैसे बतवाने होई, खुदे जानत होई हो। हम नहीं जाने था। तो टेंगा फारो मनो पेंगा फारो। तू जैसे बतवाने होई, तू अब सीना साफ बने कत्ती, अपना खाली सफाई मारे कत्ती, इतना सफाई दिए कत्ती कि मतलब ये शक ना करें, अतना छटका चिल्लात हो कि हम यस करब, वस करब, खाली बस यह का कत्ती तू ये मेरे पे करत हो। अच्छा, ना जाने हो? अच्छा, तो सहेली होई, वहाँ गई, अब ना गरीब है। सहेली पहेली कोई से बतवावे नहीं, तो जैसे बतवाने हो, तैसे तू खुद ही जानत हो, तू हमें जाने हो? हे सुनो, तई सुनो, हे। तो हम, तई चलो, बढ़िया तनी चाय बनाओ। तोहार हम सब सेवा सत्कार करबे, तोहार हम हर चीज करबे, ताकि तू ये मेरे के बदनामी बतोई हो कि मैं कुछ करता ही नहीं। सारा हम तो उनका बनाए खवाई था, यह करी थे, वह करत थी, तो हम राय दो, हमरे की है कौन फायदा? आज से हम कुछ करबे ना करब। तो चाय बनाओ। हम कुछ ना करबे, बस जाओ ऐसे भाई, देखो हमें परेशान ना करो, ना हम ढकेल देबे, हम बताई दी थी तो कहीं। हमार छिरई ना रिश्ता है। हाँ, तब तो जान ली हो। नजर से नजर मिला, दिल से दिल का प्यार हुआ, और मेरी जान क्यों इतना तो नाराज हुआ। नाराज जाओ, मन हुए तो उनको हमसे नाराज। जस तू कहो है कि हम पूरा हमसे खोल के बताइसु, जस तू बतायो रहा वही आइटिंग मैं बिल्कुल कही के बताइस हमसे कि वे कहत रहे ये मेरे के ई नाई कर, यका हम किहन, ओका हम किहन, यका हम किहन, तो जौन जौन तू किहो कमवा करत हो। ए, चलो, चाय बनावा जाए, बनाओ, अब पिया जाए। भाई, तनी, देख लो अब तनी आजे फुर्ती। हम ज्यादा हमार राजा, हमार राजा पूत, हमार सोना।